आखिर बतिया का है दादा, बतउते, हमरे लोग कामे जात रहन। हाँ, दोनों मिला रोजे कुछ ना कुछ बवाल करे रहत हैं। हाँ, बताओ को बताओ, नहीं त्योहार के दौर है, हमरे लोग सत्यार नाहीं है। बता दे रे बाऊ गोरुहवा हाली। बात यह है ना काकी लोग कि ये सार दोस होई के ये का कीन है। काल है हमार मेहरारू सतानू के लड़िका काल है खेलावत रही। हाँ तो? तो ये सार का कीन, सतानू के लड़िका का हमरे मेहरारू के कोरा से लेवे लागे, तो के लेत का हमरे मेहरारू का चुम्मा ले लीन। अरे हो देखो, ई तू का कहत हो मर्दे, हमरे काकी लोग के सामने हमार इज्जत लेत हौ। अब बहुत होई गया तहार हमार दोस्ती, तू हमें दूसरा दाई उड़ावत हौ। अरे चिरकहवा, त बौरान रहे तोरे मेहरारू लड़िका, और तब करे मेहरारू चुम्मा लेत है रे। आ जाओ जीजी, सुनि के खड़े बेहोश होइ जाओ, जौन जौन बात अन्हन करत हाँ। जाओ चिरकाहू, अरे तहार मेहरारू सुनी तो देखियो तहार कौन दशा करी। हमारो दादा ई बौरान है, अपन मेहरारू लड़िका होते हुए दूसरे मेहरारू चुम्मा चुम्मी लेत हो। अरे बाप रे बाप, सरऊ नहीं के तू इतना बड़ा बड़ा कलंक हमरे ऊपर लगवावत हो, हमार मेहरारू सुनी तो हमें मारिन डारी। देखो बाऊ चिरकाहे, अब हमार तार दोस्ती एकदम से खत्म। अब बाऊ तू हद से पार होइ गओ, जब तू हमरे सामने हमरे मेहरारू के चुम्मा ले लियो यार, तब तू दोस्त हुओ। अरे बड़की माई, मझिलकी काकी, छोटकी काकी, सब जनी कान खोल के सुन लियो, ई सार कुछ समझत है ये नहीं। सतनुआ का लड़िका इनके मेहरारू के कोरा मा खेलत रहा, और हमें इतना चीन्हत है, इतना चीन्हत है, काम नल्ली वल्ली टाफी वाफी अक्सर पकड़ा दिया करी था सतानू घर के ओर जब जाई था। तो इनके मेहरारू के कोरा में से जैसा हमें देखिस तैसे मुस्कियान, तो वो का हम हथवा से लेवे जब चलेन इनके मेहरारू के कोरवा से, तो वह लड़िकवा का हम चुम्मा लेवे लागेन, लड़िकवा गलवा टारिस तो इनके मेहरारुआ के गलवा दे मारेन। अब जब हम इनके मेहरारू के गाले पर दे मारेन तो एमा हमार कौन गलती है? जैसे मनई कनई में गिर के बिछलाई जाता वैसे जानो बिछलाई गएन। जाओ सार नहीं के तू बिछलाने ना है, तू जान बूझ के ऐसे किहो है। तार मेहरारू करिया ही, हमार मेहरारू गोरार ही, गोरारे गाले पर चुम्मा लेव तोरे बहुत शौक है सार। जाओ सरऊ, चुम्मा तो चुम्मा हुआ था, का करिया का, का गोरहर का है। अरे दादा, तनी चुपाई मारे रहू तोरे रे। हाँ, चुम्मा चुम्मा करे, शर्म नाय लागत है, सब काकी आजी माई लागित है, जाओ। अरे अबे हमा तो सब जनी काकी लागत हू तो केकरे वत ताकी। अपन कैसे कही आखिर? तोहर ही लोग के घर के चिरकाए हुआ सार तो के तीसरा सुनी। आ दादा, ई कुल वरहन सुन के तो कान पाका होइगा है। अब ही एक दाई ऐसे कहत रहो कि चिरकाहे हमरे मेहरारू का फोन रिचार्ज करा था, आज कहा तो चुम्मा लिया था। अबे ई तो होलिया बकिया है, ये सार ई होली के बहाना हमरे मेहरारू के इतना छूता, इतना छूता कि एक अंग ना बचत। अबे तो सरऊ नहीं के गलवे छुइन। जाओ सार नहीं के तोरे मेहरारू के साथे होली खेले बिना हम बौराने ना है, हमरे मेहरारू ही जितना चाही उतना पटक पटक अपने मेहरारू के रंग लगाई। हाँ तो जाओ वही रंग में बोरी के मारी डारो अपन मेहरारुआ। ये तू अपन मारी डारो। देखो हमरे मेहरारू कहता रंग में बोरी के मार डारो। अच्छा कान खोल के सुन ले चिरकहवा, अब दूनो दोसवे एक ना होए का बता दिया था हम। हाँ हो जीजी सही कहू। रोज रोज के बवाल से तो अच्छा है दूनो जने बोलबे ना करा। हाँ दादा, अब जो सुने तहार मेहरारू की तू गए ओकरे मेहरारू चुम्मा दे मारे हो, अब देखो तहार कौन दशा करी। अरे हमार काकी लोग जैसे कुल छिपाई ले लियो, सुन के वैसे अब क्यों बचाई लियो और का करबू? अब की क्यों नहीं बचा पाई हम, हम तोरे मेहरारू खियरी था, मिले खाली बस। अरे सरऊ हमार पाप लागी, देखो तहार कौन दशा हुई। हम इतने दिल का साफ निश्छल तहार दोस्त हो, तू हमरे ऊपर तू देख लियो। वो चाहे जौन सार तू कहारो चाहे रो चाहे पहारो, हमें कौनो फर्क नहीं पड़े वाला। अब सीधा एंट्री मारब तोरे मेहरारू तक ना चुम्मा लियन तो असिल गोरुआ है हमार नाव नहीं चुम्मक बदला चुम्मा। चुप रहिए, चुम्मा चुम्मा करे है, बड़ा चुम्मा सा हाव। का करा है, अपन देती नहीं हुई। बहुत बड़ी बड़ी बात बोल जात हो का जान लियो। चलो हमार देते नहीं और तार तोहन देतो होई तो तू काहे हमरे मेहरारू लिहो पहले ही बताओ। ए, नाई तोरे सुधरबो रे। देखा थे रे दखिनैया, तीसरा क्यों सुनी तो काव कही रे, बौरान है और कुछ नहीं। इनका कोई कटो गलती नहीं है। जब उ सतनुआ के लड़के के लिए खिलावत रही तो ओकरे कोरा में से न छोड़े कौन जरूरी रहा? ये तो किया जाने किया नहीं, कोरा में से उ लड़का उ देखो कहत बा, ही सामने में कहत है कि उ लड़का हम चीन्ह के जोरता हंसीस। तो अपनी लेवे लाग होई, तो चुमवे ले ले नहीं। अरे लड़कवा लेवे लाग होई कही था, चुमवा थोड़ा ना कही था। ये काकी लोग जानबूझ कैसे किहिन है, इनके हमें सरासर गलती देखात है। यहाँ ठाढ़े ठाढ़े ये दिला वजह का बात बनावत हैं। इनके निशाना काकी लोग कई रोज से हमरे मेहरारू को ऊपर है। जब ये सार हमरे मेहरारू का चोरी चोरी फोन रिचार्ज करावे लाग रहे, तब हमार आँख खुल जाए के रहा, न पटक के इनका लीद निकाल ले के रहा, लेकिन हम दोस्त जान के छोड़ दिए रहन खाली तोरे लोग के कहे के ऊपर। ये सार कांड पे कांड, कांड पे कांड, कांड पे कांड करत चला जात हैं। ऐसन दोस्त सार की मुसीबत में इतना इतना कामे आई, निक्का बतिया ना याद है, बेकार का बतिया देखो कैसे याद है। अबहीं गए है फेसबुक पर सुंदर बिटिया देख के प्यार कैलिन तो उ छक्का निकल गए। तब जब वो इनके ऊपर प्रेशर डाले लाग कि हमार फोन रिचार्ज कराओ, हमार खर्चा दियो, तो ये सार नहीं का हमसे रोइन गाइन है। तब हम ये गए बाजारी में कटहर बेचे तो इनका सार का हम कटहर खरीद के उल्टे ना अपन पैसा दे दिहन कि चलो लाओ दोसवा गरजिया थाम दी, दोसवा अड़बंगे फंसा है। ई कुल कहिया कांड हो दादा? आ जीजी, एक एक बात सुनो, तब तो जानो चिरकहवा इनके बड़े बड़े कामे आ है। अरे चिरकहवा, कहिया का कटहर बेचत रहे, तवन का कटहरवा तैं खरीद लिहे रहे? अरे बड़की माई, ये जौन सोशल मीडिया वाली लड़किया से प्यारवा नाई करे रहे, उ सुंदर सुंदर फोटोइया लगावे तो ये देख के ललचाइ गए रहे, तो अपने मेहरारू के चोरी चोरी वसे बातचीत करे लाग रहे, तो उ हिजड़ा निकरि गए रही। बाद मा इन्हें सार का थाह लाग कि उ हिजड़ा हुए। आ दादा, उ कुल जानित है, आगे बताओ। तो आगे यह है ना काकी कि इनसे बाद मा उ ई फोन वोन कहिस हमार रिचार्ज कराओ। ये ओकर नंबर वंबर ब्लॉक कइ दिहे रहे, उ डायरी में उतार लिहे रही। बाद मा नए नंबर से फोन लगाइस इनके लगे, इनका नंबर उ जनते रही। अब ये लब से सार उठाए, कहिस रिचार्ज करा, नाहीं तोरे घर तक आइत है। अब ये सार डेराने, गए चोरी चोरी अपने माई दादा के चोरी पेड़ में से कटहर तूर लिहिन। ओकरे बाद गए बाजारी में बेचे लागे। और हम और नरदाहे भैया गएन बाजारे, अब देखेन सार ये कटहर बेचत है और 150-150 रुपया बप्पा दिहे रहे खाली बाजार करे क हमें। और ये सार हमसे रोवे गावे लागे कि ओकर फोनवा रिचार्ज कराइ दी, नाहीं उ घरा तक आ जाई तो हमार मेहररुआ जानि जाई। अब इनके सार का दुख दर्द समझ के हम और नरदाहे भैया 150-150 का इनके कटहर खरीद लिहेन, इनके लगे 300 रुपया होइ गए। ये सार दोस्त नाहीं दुश्मन हुए, इनके बहुत कामे आई, निक्का बात इनके ना याद रहत, बेकरका याद रहत है। ये जिज्जी, तब्बे दोनों मिला कटहरवा ढेर कुल ओहि दिना घरा लइके आए रहे, तो हमरे लोग आधा बनावा खावा, आधा बहावा गए। अरे वाह, वही दिन क बतिया हुए रे। जाओ जिज्जी, वैसे जान जाओ, वही दिन क बतिया रहबै किहा। मने एतना कटहर लइया रहा कि अछना बिछन होइ गए, खाइ गए, बनाइ गए, बहाइ गए। जाओ, गरुआहो गलती है जिज्जी हमा, बेचारा एतना एतना कामे आ हवन के। हाँ, तो मने बताओ काकी, मान लिया गलती से चुमवे ले लिहे इनके मेहरारू का, तो दोस्त समझ के ना माफ नाहीं करे के चाही? वो देखो, हम कुल बर्दाश्त कर लियब, ये हमें मारी नाहीं काटि डारे लाठी लइके, लेकिन हम ई बर्दाश्त कतई ना करब कि हमरे मेहरारू का छुए। ये सार छुए छावे के कहे, चलो कोरवा में से लेत रहे, दुइ ठो अंगुरी छुआए जात, कौनो बात ना, ये सार चुम्मा ले लीन। देखत हू काकी, आखिर गलती से तो लिहन है। जब हम ओका कोरवा में से लेवे लागेनी तो ओकरे गलवा पर चुम्मा लेवे चलन। हमार आदत है, जब हम सतानू के लड़का देखी तो ओकरे गाल पर चुम्मा जरूर लीत है। बस जैसे लेवे चलन तैसे सार गलवा टारी, बस इनके मेहररुआ गलवा अगवा आए के बस, अब हम का बताई वो चीजिया बीस दाई। अच्छा, तोहरे दोनों जने नाहीं सोचतो कि तोहरे लोग के ई बतकही केउ सुनी तो काव कही? ये हमें जानत हो, कुल मिला तीनों जने के बेइज्जती होई, गुरुआहे के बेइज्जती होई, इनके मेहररुओ के होई, तोहरो होई, बउरहू लोग। अब जौन कुछ सुलह सपाटी यहीं कइ लियाओ, तीसरा केउ और सुने ना का बताइ देत हई। अरे काकी लोग, तोहरे लोग के घर का इज्जत हुआ चिरकाहे, तो उनका वाली करत हिउ, हम अपने घर का इज्जत ऐसे चुम्मा देवावत चली नहीं। ये सार नहीं के परक कमा नीक सुख मेहरारू बर्बाद कर दी है। देखो ना, बोलित ना है तो नाहीं बोलित है। अगर तार मेहररुआ नीक होत ना तो तोहरे सिवा और केहू से बात करब ना पसंद करत। अच्छा, तू तो वैसन कहत हो जैसे हमार मेहररुआ गाँव भरे के नंबर धरे ही। हाँ, तो एका जान लियो, तोहरे मेहरारू में हमरे मेहरारू में जमीन आसमान का फर्क है। हमरे मेहरारू से केउ नंबर मांग के देखै, कतई नाहीं देई हमार मोइली। और तोहार मेहरारू झट से आपन नंबर हमें दइ दिहे रही कि रिचार्ज कइ दियो। अब देख लो काकी लोग, सरेआम हमरे मेहरारू के बेइज्जत करत हैं सार। नीक बात बोलो तो बेइज्जत करत हैं। अब तुसे ऐसा हम बतुआब। दादा, दोस हुआ, कइ दिहो रिचार्ज तो ओकर कौन बात है? हम कुछ नाहीं जानित, सौ का सीधी बात ये, बिहान होली हुआ, हमरे घर के लगे किनराए ना पइहैं। हम अपने मेहरारू के देही में कतई नाहीं रंग लागे दियब। अब अगर लगबो करी तो गोरुआहे के नाम का रंग उनके देही में लागी, चिरकाहे के नाहीं। जा सार नहीं के, का तुम मरत हो, परेशान हो, हम तोरे मेहरारू को झाँकब नाहीं अब। दुई मरतबा हम बहुत बेइज्जत भएन, अब तहार काम लागे कब्बो हमसे तब तुहाँ हम बताइत है। और सारी हो कान खोल के सुन लियो, एक दाईं नाहीं हजार दाईं तहार काम लागी, तुहाँ ऐसे मेहररुए मिलल बा। कौनो न कौनो तहार कांड हरदम ओसे होल करी। तू कांड ही पाहो, कांड ही। सुतारे अपने घरे परी रहे वाली नाहीं। देख लियो हमरे लोग का मेहरारू कस परी रहत ही। अब जहाँ कहूँ रहतो ही तो कांड नाहीं करत ही। तहार जहाँ रही वहीं कांड करी। ऐसन है ना, 32 दांत तोहरे है, कुल गिन लियो। सार तू जब जब सरापे हो तब तब तार सराप हमरे लागे। सरऊ नहीं के, तू बहुत बड़ा दुश्मन हो। सार रात से सारा रिश्ता तूरित है। अब कब्बो गोरुआहे तुसे कुछ कहिन तो कहो। अरे दादा, रोओ गाओ नाहीं। ए गोरुआवा। का काकी, बहुत सुनेन, तोरे लोग कुछ ना हमार सुनती हो। तो आखिर का सुनी बाबू, उठा के डंडा का काटी डारी। हो मेहरारू लड़का वाला बा, लड़का तो है ना कि मारी। अब मारे वारे के समय नाहीं है, बाल बच्चे वाले अपन जिम्मेदारी समझा लागत है ना, का मारी हम। अब उन्हों जिम्मेदार आदमी हो चुका है। यही नाते चुम्मा लियो के जिम्मेदारी इन्हें सौंपा है। ओ, तू तो ऐसन कहत है, जान परत है जैसे घर मेहरारू सिखा दिया जाती। देखो, चुम्मा चुम्मी के बात जहाँ है तहाँ रह दियो, जितने उछलबो उतने उड़ी। अब और का, अब इज्जत यही में है कि जान जान चुप रहो। जाओ बाओ, त्योहार का बेला है, खाओ पियो अपने घर में खुश रहो दादा, चुम्मे लीन और तो नाहीं ना कुछ किहिन। बस हम यही नाते आ रहन कि इनके झिरखरी ना मिला हमरे घर की ओर, और हम जानत रहन कहे सुने कुछ होई नाहीं। हम अन्हरा के आगे रो, आपन दीदा खो वाली कहावत है। हम ऐसा कहि दियल करी तो तोरे लोग के सामने, लेकिन तोरे लोग अपने चिरकाहे वाली करैलू, कब्बो गोरुआहे वाली नाहीं किहू। जाओ, जाओ, सार तू दोस हो, तू चित से निकरि गयो। सरऊ नहीं के पीठ पीछे तू छुरा भोंकत हो। बहुत नेकी करे आई तोरे साथे हम कुल। बहुत नेकी करे आई, लेकिन तू ही टूट गया आज से तार हमार रिश्ता। का करी दोस्तों, तू ऐसन ऐसन कांड हमरे मेहरारू के साथे करत हो कि तुसे पूरा रिश्ता तूरे के परा आज। ए बाऊ, एन्हरे मोहात हो हैं, और एक दूसरे के दुश्मन हो हैं। एन्हन के जे सुने तेकरे इतना बौरहा क्यों नाहीं? ओ देखो कौन मेर रोवत गावत हो सरी पारी। चली हो, हमरे लोग आपन आपन काम देखा जाए। चलो जीजी, फिर एक होइहैं। सही बात है। अब देख लो, कट्टी में कट्टा राखो तो राखो दोनों जने, और ना फिर एक ना होयो। रोज रोज ओरहन नाई के सुनी, रोज गोरू हवा टांग टेरे चलावला ओरहन देवे। जाओ दसऊ, लइ लियो होली तू यसो का, यसो का होली तू लइ लियो। अरे हमार दसऊ, हम का करी, तार आदत, हम मने मन डरा है कि तू अउते होली खेले तो चुम्मा से शुरुआत किए रहो ना, अब की तू बहुत, हम खुल के ना कही तो दसऊ। नहीं, नहीं, तू कहि दियो, कहि दियो, तू कहि दियो तो। तुहैं इहे डर है ना कि होली के बहाना तोरे मेहरारू कम, जाओ सार नीच। अरे बाबू, होली मा यह कुल हुआ था, बहुत जने दुश्मनी अदा कराना होली के बहाने। भैया बाबू गरुआ है, तू चला जा तो भैया, चला जा तू, जा अपने घरे, होली वोली अपन मनाओ दादा। अहे चिरकावा, जा, जा तो तोर मेहरारू कहे रही कपड़ा लत्ता कान कहाँ कुल सिया हुआ दिया बजा लैया। अरे हम तो अपने कामे जात रहेन, सारा भगऊ मिल गए रुअक लिहिन। हाँ तो जाओ दोनों जने दादा, अब ना तू अन्हा बोला ना तुहा बोला, यहाँ अपन अपन होली अपने अपने घरे मनाइयो। बिना दोष का कौन होली? हाँ, हाँ, जाओ भैया, जाओ घरे जाओ, मेहरारू साथे मनाओ, जाओ।